कहो बनवारी दादा, मोटकी तोसे 1000 रुपया मांगत रही? अरे नाही, हमसे कहाँ मांगिस है? उ का करी 1000 रुपया उ? अरे नैहरे जाबे ही, हमसे मांगत रही, तो हम कहेन हमरे नाहीं है, तो कहीं अच्छा बुढ़ऊ अइहैं तब उनसे मांगब हम। तो हम कही के जान मांगिस हुए तुमसे। अब का रोज इन्हन का नैहरे जाके लाग रहत है, रोज सुनी थ नैहरे में जात ही। पूछते नाहीं अपने तीनों पतोहियन से कि का लाग रहत है नैहरे जाके? का हम पूछी, जब तू हइये हू पूछे वाली। अकेले जाई कि औरो कोनो जइहैं? अकेले जइहैं, अबकी ललकी दखिनहिया ना जइहैं। ठीक है, अकेले जाए, नहीं तो सरसों उरसों काटे लायक होइ जात है, के काटी? ललकी दखिनहिया रहिहैं तो संगरिया कटवइहैं। खनवा के बनाई? खनवा हम बनाई? अरे नाही भाई, तू काहे बनइबू? उन्हें सझवा सुबेरवा रहिहैं नाई घरा, बनाई लिहैं तब चलिहैं खेते बारी। जब खेते बारी काम आवत है तब मोटकी ऐसे निकर देत ही हरदइये नैहरे। उन्हें दुनो मिली जाए खेते बारी में करुआवे, ओकरे बाद घरहूँ मरे। अरे तब का कर बोली, हमरे इनके कहे रुकी? बनवरिया सार जब कुछ बोलते नाई है, जब उ कहि दिया कि नाई जाए का तो कैसे चली जाई अपने मन के? ओकरे मोटकी क अगवा बनवरियो क नाई चलत है, का करे? ऐसे नाई चली, मेहरारू ना डेराए, एकदम ही बोल दिया तो डेराई जाए। जब वैसे हइये है अपना, दिन भर टहरिहैं ससुर चौराहा चौराहा पहिया, तो कितना डेर रही मेहरारू लड़कन के। अब ये देख लियो, मोटकनो का तो नैहरे जाए का है, वो आपन तब से सजत धजत हई, और ललकी दखिनहिया कान का वही चक्कर में बझानी, अभी तक चाय पानी नहीं पहुँचाई पाई यहाँ तक। कुल होइ गई अपने मन के, डेर वेर कौनो के रही नाई गए। के डेरा खतम किहिस है? तोहरे सब तो खतम किया है। जब हम कुछ कहे लागी थे तो कहा थोरे रहाई दियो, करबे करिहैं। तब अपने मन के नहीं होइ जइहैं, और सबके तो नहीं अपने मन के होइ जात ही। अरे ये ललकी, ललकी दखिनहिया रे, कहाँ गई दोनों मिली रे? चाय पानी नहीं मिली कुछ? अरे लाइत अम्मा, लाइत है। कहिया लइबो, दोपहरवा के? अरे लाइत अम्मा, छनते रहन। देखो अम्मा, चहिया नीक बना है? जितना नीक बनाए होबो उतने नीक तो बना होई। ई चाय बना है कि पानी गरमाए धरा है? ना एमा मीठा जान परत है, ना दूध जान परत है। ई का करे दूध वाला चाय बनाई दियो? इससे ठीक काली ना बनाई होती। अरे सब्जी बनत है तो ओम्हे पानी घोर के बन जात है, दाल बनी तो ओम्हे पानी पौड़ावा रही, दाल का नउवो निशान नाई रही कहूँ। हमरे घरे तो कौनो चीज नाई है किस्म से मिल जाए खाए पिए का, कौनो चीज ढंग से बन जाए। अरे अम्मा, दुधवा थोरे रहा, तभी नाते बनाए ना, दुधवा कम होई गए। बटुला भर चहिया का करे बनाए डारी है? थोरे ना चहिया बनाई होती तो दुधवा कम रहा। थोर सामान ना तो कौनो चीज थोरे ना बनावे, का करे गगरा भर बनाई लिए। लेकिन काहे कम बनइबो तोहरे सब? एक एक लोटा चाय पियत ही जब तीनों जनी, तो थोरे में पेट भरी तोहरन के? मोटकी केतनो बेकार है, तो उ तोहरन से नीक बनावत ही। भले कौनो चीज थोरे ना ओकरे मने बैठत है, लेकिन ढंग से बनावत तो है। अरे देखत ही बूढ़ा के, आज मोटका जिज्जी के कितना बड़ाई करत ही। अब जात ही मोटका जिज्जी आज, अब देखी थे के बना के दियत है बूढ़ा बुढ़ऊ का चाय पानी। बुढ़ऊ बड़ा ऐब लगावत है अब। पहले जो मिल जात रहा, जो खाई पी लेत रहे, अब बूढ़ा कती नहू सीख ली ना। ई कौन बिस्कुटवा ले आयु चहिया से? गुल्ला उल्ला ना है, खतम होई गए? ला रहन कि नात बात के दिए लायक रही, तब तू हमरन का लाके दइ दियो है। अपने सब जने निक्का खाई लियो तो नात बात अइहैं तो का देबू तीनों जनी? एका नाई चिंता है तीनों मिलिन के, जौन रहा ओका कुल खाए पी के बराबर करो, नाते बाते कौन चिंता है? अरे अम्मा तो अपना काव खाए, अपना ना कौनो चीज नीक खाए, कुल नाते बाते खत्ती खाली धरे। हाँ, खाली नाते बात खाए जनते हैं, हमरे सबके तो मुँहे नाई है। बोली घुघटारो भतार काटो, ये जुल्फइयो, बहुत बोले का आवत है तोहरन के। ना खाए के मन कहत हुए तो लाओ लिहे जाई, का बतावत हो कि नाते बाते खत्ती धरा रह गयो। हाँ बाबूजी, तोरे ना नीक लागत हो तो लाओ लिहे जाई, धई देई। अरे नीक केकरे नाई लागत है, खाली तोहरे सबके नीक लागत है कुल चीज। नीक लागत है तो खाई लियो, नात बात खत्ती फिर आई जाई दूसर। लइहे नाई भतार काटो बिटिया, जुल्फा हा, खरीद के लइहे नाई, पैसा धरे नाई। गोड़ धरी था अम्मा बाबूजी, जाई था। अरे ये मोटकी ये हुआ है, अरे ये भतारा काटी काव पहिरे ही दादा, अरे हमार बपई, एकरे तनिको शरम नाई लाग। ई कौन कपड़ा हुए रे मोटकी भैंसिया? ये अपने मन के खरीदे जाके पावत है तब ले ले आवत है ते। मने ई बताओ ई कौन कपड़ा हुए? सारा देहिया देखात है। जाए हुई अपने माई दादा का देखाई पहिर का, ये हमरे घर कुल नाई चली। बताओ ले दादा, पेट उघार है, यार गोड़ इतना कुल उघार है, गटई उघार है, ई कौन कपड़ा हुए? ई कौन फैशन हुए? काहे मुड़िया है ये करे हो? देख लियो, देख लियो अपने पतोहन का करतूत। अरे काव देख लियो, जब कौनो चीज का डर नाई है। बताओ ई कुल कौन कपड़ा हुए? ये का कुल पहिरे के चाही? लेकिन जब अपने समझ ना आए तो के समझावे? का भे बूढ़ा, तोरे घरा पहिरी थे, जाई थे पहिर के नैहरे हम। धई के ले जाती भतार काटो, हथियो, ले जाती वहीं पहिरती। अब पहिर के निकरबो ही पूरे गांव भर के मनई देखिहैं, थुकिहैं। केहू और कही देखो फलाने के पतोहिया जाती, केहू और कही कि देखो फलाने के पतोहिया जाती। अरे अम्मा पतोहिया होई तो काव केहू कही, पतोहिया नाई कही? अरे दलदरू बिटिया, तोरे नाकी पूछी डर नाई है, तो हमरे नाई है, काहे हमारी इज्जतिया लियत है? चली जा हमरे अखिया के समनवा से और निकाल दे का कपड़वा, पहिले दूसर तब जाए। का चिल्लात हू झूठ है तब से? इतना कुल कही गयू, उनके कौनो असर परा? खड़ी है पहिर के समनवा। अब्बे नाई भे बनवरिया घरे, नहीं तो अब्बे तोहार हम हालत बिगड़वाए दीत। अब्बे तोहार नैहर नैहरे में रह जात। जे जनी है ते जनी भुजही पलपटियान रहत हो। दुई जनी चाय बनाई है, लाके दे दी, सरकत नाई है, तू आए कऊ रघुआई दिहू। फटा चिटा कपड़ा पहिर के निकरी हो जवन। ये मना कहा था उठी, और फार चीर के बहाई दे, घूमो वैसे। का जनी कहाँ से दलदरवन के बिटिया आई गई, दिन रात जीव के खइहस भय रहत है। जहाँ से लाई रही बूढ़ा वहीं से आए ना, और कहाँ से आए ना? अब निकर जाओ समनवा से तू हमरे, अब ढेर बोलो ना, बात टपा टपा जौन आवत है। तू बहुत बोले लागे बुढ़ऊ अब, अभी तक तू नाई बोलत रहो कुछ, लेकिन अब तू सीख गयो बूढ़ा का। निकर जाती हो हमरे अखिया के समनवा से कि नाई निकर जाती हो तू? हम तो सोचत रहन कि तनिका संस्कारी है तू, लेकिन तू उन्नों से बेकार ही एकदम। उन्हें कमवा तनिका पट करत ही, लेकिन तोहरे कपड़वा तो नाई पहिरत ही उन्हें। हाँ बुढ़ऊ, अब उन्हें नीक रहबे करिहे। कुछ ना बोलो ओका, भतार काटी कहिया, वो कुछ नहीं मानी वाली है। लड़ाका है एकदम लड़ाका, एक बात बोलबो तो 10 बात बोली। हाँ बूढ़ा, तू तो चुप रहत हियो। चली जाओ दलदरू बिटिया हमरे समनवा से, नहीं तब ये सोटवा धरे हैं, उठा के मारब दुई सोटा, बस एड़ बेड़ होइ जाबू। बहुत होइ गा तहार। कौनी ओर गाँव में निकरे के मन नाहीं कहत है, खाली तोहरे ही के चलते। जौनही ओर निकर जाओ तौनही ओर, हे बहिनी, तोहर पतोहिया यस, तोहर पतोहिया वस। सुन सुन के पेटवा पाका होइ जात है तोहरन के बुराई। डोल जात हो एक समनवा से कि हमरे ही डोल जाई। जाओ, जाओ बूढ़ा, डोल जाओ, जाओ।